ई बताओ, तू जाबे कि ना जाबे सामान लावे? ये दोपहरिया में तो ना जाब, बता देते रहे। अब तू छोड़ दे ना, तो हम तोहरे मारा मुँह ना एकदम प्यासे होइ गए। हमार बात छोड़ दे, कह दिन हम ना छोड़ब, पहले तू दुकान जाबे कि ना? ओ भैगरा। वाह, वाह, हो। ओहो भैगरा, का बाटे ई होत रहा? ई जौन मोटकी है ना, एकरे मुड़े में जुआँ पड़ा रहा ना, उहे निकालत रहे है। कहो इतना तेज, मतलब बरवा खींच के? का हो बदरी? का भाई? तोहरे शादी के यार 5 साल होइ गया, ऐसे झूरे झार निकल लिया भाई, कुछ जनान ना तो है भाई। का जनवाई यार, एमा हम समझत ना है ना कुछ। अरे हमारे कहे मतलब तोहरे ससुरारी वाले इतना दमदार, इतना बना ठना है साले। हाँ तो? अरे यार कुछ पाया ना हुआ, बियाह में प्लाटिना पाइ गे। हाँ। एको फूटी कौड़ी और नहीं पाया यार। का बताई यार, कहे रहन बदवा में देख, लेकिन अबे देबे न भएन यार। अरे यार, इतना तो ना गैर गुजरा है यार, 10-20 लाख तो तोका दे ही सकत है, उनके जान लही कानी उंगली खेला 10-20 लाख। हाँ, बात सही कहता, लेकिन बहुत यार चिरकुट है यार सब। चिरकुट है? हाँ। अरे हम कहत ही यार, अगर निकाले का तो ओका जुगाड़ हुआ है। कौन जुगाड़? मेहरारू परेशान करा, देखा भाई तो का, जैसे एटीएम खचा खच, खचा खच, खचा खच पैसे निकले, वैसे मुँह से निकले। अरे का मेहरारू परेशान करिहैं, मेहरारू इनका खुदे परेशान करत होए। बात तो सही कहत है यार। अब जब भाई पैसा वाले घरे के तो कैसे परेशान कर लेइहैं, चार लात पइहैं ये नैहर वाले बनो तो हैं। हम कहत ही वह नहीं उल्टा करे ना यार। का कहे के मतलब तो है? अरे हमारे कहे मतलब ज्यादा हो तो तनी एक आध हाथ दुई हाथ दे दे करा। भाई देखा, तू जान ला हुआँ जहाँ गया फंस गया, सस्ते में जानता है ना, आज क्या देखता है पैसो देहे लड़कियाँ ना मिलत हैं। हाँ, बात सही कहत है यार। अब बाकी हमरे सब ला भाई जो मदद रहे बताए, हम सब करब, हमेशा खड़ा रहब। और का? हमका कहे रहन है, हमका कहे रहन सोने का चैन देबे बाद में, लेकिन अबे तक देहे नाय ना। अब चलत ही वही के हम चर्चा करब। ए बतावा यार, इतना दमदार, इतना बड़ा बना ठना, इतना बड़वार यार, उनका नाम है यार हियाँ की। चलत ही भैया। कसो भैया पुल्लू। हाँ झुल्लू। बिया तो रख दीन है बहुत बढ़िया, अगर अखुआ जाए तो जाना। अरे अखुआए यार, हमारा तो हर काम है, बस बीच बीच में पानी दे के बस। हाँ, तो वह गाड़ी समय समय पानी दे के है अब। ये नहीं कि बाप रहे हैं, अपने घरे में झगड़ा लगाए रहे हैं। अपन बाप अपने अम्मा कितना मारत रहा ना, अम्मा भाग गई नहीं है, 20 साल भी रही। अरे तो ये चली गई है, 40 साल नहीं है देखे। अरे का बदला तो लीने जाए। चला चली। ले पानी पी ले। ई का करत बाटे? काहे इतना गुस्सा तोरे लाग बा? ई बतावा, तोहार बाप का कहे रहनी कि बियाहे के बाद चैन देबै, 5 लाख रुपया देबै, काहे के ना दिहिस? अरे उनके ना हो पावत बा, जब होइ जाए तो ओकर दे देइहैं, जब कहे बाटेन तब देइहैं। कैसे ना हो पावत बा, बतावे बैठी बाटू तू? इतना दिन होइ गया बियाहे के, अबे उनके पैसे नहीं हो पाया है। अरे बियाहे के 3 साल तो कर्जा भरेन है, अब जाए कुरन भा बाटेन कर्जा से, तो कुछ और जुआड़ पाती करिहैं कि तुहिन का दे देइहैं सब। हम कुछ ना जानित, हमका चैन चाही, 5 लाख रुपया चाही, नहीं तो हम खाना पानी कुछ न पियब खाब। रहा दे, चलते फोन करके बता दे और काव करी। हाँ, फोन करके बतावा उनका। बिटिया से मेरे का फोन आवत है? हेलो। हेलो, हाँ बिटिया। हाँ बाबू, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और भले हा? हाँ, ठीक बा, सब हुआँ सब ठीक ठाक बा? हाँ बिटिया, सब भले हैं। बाबू, तोसे कुछ बात कहे के रहा। कहा बिटिया? बाबू, तू इनका हारे रहे अभी एक बार चैन अंगूठी देब, कुछ नगद पैसा देके। अरे बिटिया, कहत रहे है, लेकिन अबहीं बजट थोड़ा गड़बड़ है। बाबू, ये कहत बाटेन कि इतना दिन होइ गया देहेन ना, खाना पानी छोड़ देब सब। अब उल्टा सीधा बोलत बाटेन, कतो जुगाड़ करा ना, थोड़ बहुत दे दे इनका, तो रहाइश तो होइ जाए। का बताई बिटिया, जुगाड़ तो कइ दीत, लेकिन भाई छोट के घर बनवा लीन ना अक्खी, यही बजट गड़बड़ है। देख ला बाबू, जब तोका देख ना रहा तो काहे हामी भरे आए? अरे गवहिया कहि दे, एक आध दुइ साल रुका रहा, दइ देब जब बजट होए तो। चला, चलते ही समझावे, मान जाइए, ठीक बा, नाहीं त फिर अपन समझा दू जने। ठीक है बिटिया, ठीक है। का भा, का कहेन बाबू तोहरे? बाबू तो हमरे कहत बाटे, हम तो कहेन ना रहे दे का। अच्छा, मतलब हम तोहका उल्लू लागत ही का, हैं? बतलात रहू तो हम सुनबे नाहीं भए है। अच्छा, तू हमरे पीछे पीछे गए आए कान पर है। काहे ना सुनबे? हारे रहेन। अब कहबो भएन कि जौन आटे हारे त रहे बिटिया, लेकिन अबहीं दे ना पाउब। अब आए हैं तू हमसे झूठ बोले। हम कुछ ना जाने, हमका चाही त चाही 5 लाख रुपया चैन, ना त ठीक होए ना। हम बता देते हैं, हियाँ तोकर रहाई के ना बा, फिर बहिया दे मारपीट। हम जाब ना, बता दे, ठीक बा, बियाह के आए ही। का कहती है? जाबू ना तू? मारब थोबड़ा लाल होइ जाए तो है, बता देत ही, हियाँ से निकल लू चुप मारे। देबे यार हमहू का। रुपया यार। नुकुरवा के लिखा थी, कुरवा की। निकुरवा के निकाल, निकुरवा की। ससुर के नाती, बीड़ी पियत के है, ओए? ए बाबू। मेरा तो ही बीड़ी पियत के है, ओए? अरे, ई बताओ। हाँ बाबू। कब से बीड़ी पियत है तै? बस बाबू, आज पहिल बार ट्राई करे बस, और कबो ना पियत रहे। पहिल बार ट्राई करे बाटू, हाँ? साले हमरे कुर्ता के बीड़ी सोचित जान तो चार ठे पी दे तो पूरा बंडलवा कैसे खतम हो जात? साले, तू ही लावत रहे चुरा चुरा, हाँ? अरे नहीं बाबू, बोल। बोल। अरे लागत आ रहा है बाबू। कहीं चुरा चुरा लावत रहे? नहीं बाबू, हम तोरे कुर्ता से कबो बीड़ी ना पिए चुराई के। तो का हो जात के मैं बीड़ी बताओ? हमका ना पता कब तक मुँह से उठा ले जात रहा हो। मुँह से उठा ले जात रहे? तो ले जात हूँ, हाँ? हाँ? बोल। छोड़ दे बाबू, गलती हो गया, आज के बाद बीड़ी न पीबे हम। तो का हम कितनी देर से हरते, 1 घंटा से रहता है। साले एक गली, ओ गली। और तू इन्हें लुकाई बीड़ी पियत गया पिछुआ रे। का करी बाबू करे, डॉक्टर किए कहें तोरे गैस बनत बीड़ी पिया करे तू गया। गैस बनत ही पेट्रोल मारा साले निकल जाए गैस। रह गया था, रुकी रहा। झुल्लू कहाँ गएन भइया तोहरे? का भौजी, हमेशा उन्हें पूछे, तू कभो मऊ पूछ लेवा करे। अरे ना। बतउबे तो। अंदरवा बाटेन तो। जा, अच्छा बुलाए दे। ई बताओ, तू जाबे कि ना जाबे सामान लावे? ये दोपहरिया में तो ना जा, बता देते रहे। अब तू छोड़ दे ना, तो हम तोहरे मारा मुँह ना एकदम प्यासे होइ गए। हमार बात छोड़ दे, कह दिन हम ना छोड़ब, पहले तू दुकान जाबे कि ना? को भाई करा? का हो? ओहो भाई करा, का बाटे ई होत रहा? ई जौन मोटकी है ना, एकरे मुड़े में जुआं पड़ा रहा ना, उहे निकालत रहे है। कहो इतना तेज, मतलब बरवा खींच के? अरे तो यार, जीवना सार ही चपुगाए पकड़ लेहे बा, ठीक है? तो कहीं हिचौं में का दिन मेहनत लागे? हमका उल्लू न बनावा, तू दोनों जने लड़त रहे ना? नहीं बे, के कहा था है? लड़ाई ना होत रही भैया, असल में अबकी गुड़िया के कुश्ती लड़वइया है ना, उहे प्रैक्टिस करत रहेन। अच्छा, मतलब हियाँ मेहरारू जीतिन ना पावत है, गुड़िया में का जीत पउबे तू, हैं? पहले ही बतावा। का? खोखे खार ना आ सकते? का खोखे खार के का बड़का हुआ है क्या? अरे तो फिर तू का करे आए बताओ क्या? धपाऊ पतो आया तो का पूछ रही है। केथा भी ना होए बा, बाटी ही दोपहरिया में पूछे। अरे का भा, का मतलब आई है भगा दी क्या? अरे हम कहते इतना तेज घाम बा, पूरा दोपहरिया कोनो जरूरी है भाई ना आवे तो का पूछे? मतलब जब बदरी हो तब आवे? बात करती है। चला। आवा। कस भौजी, कहाँ तू घामुआ में परेशान होतिया? एक दी फोन कर दे, तुम भागत चला आई। अरे वही धान छीटे के रहन, बेहन वाला धनवा छीटे के रहन, यही बिना चली आए। अच्छा। हाँ। अरे बतावा, ये दोपहरिया में के धान छिटवावत है? अब तोहका और केउ ना मिला बेरन छीटे बिना? अरे, हम सोचे नहीं से अगले साल छिटवाए रहे, बहुत अच्छा भा रहा नी धनवा। अब की बार हम कहे लावा छिटवा लिए, अब मतलब इहू से अच्छा होइ जाए। इनके समय ना बाटे, जाए तो फिर। नाहीं, का करें क्या, हम तो कहते चला जाते छीट दे। तो बहुत ज्यादा टाइम रहत, हम कोनो काम में कहे इतना तोरा टाइम रहत है। अरे तोहार जब एक काम हो तो हम करी ना। मतलब ये दोपहर में अब घाम ना लागत, हम समनो ला कहत रहे घाम लागत रहन। नाहीं भौजी, हम जान देन क्या था, दूसरे के पतरी मोट चावल दिखावे के रहता है। सही कहा था तू। तो का भा? ऐसा कुछ नहीं है भैया। तो? ऐसा कुछ नहीं है, बस उहे धनवा तनिक अच्छा भा रहा नी इनके छिटवाए रहे हैं, तो उहे अब कहे चला छिटवाए देई। अरे चला हम छीट देते ही ना। अब वहीं जाबू, वहीं कहीं एक कोने हाँक देबू तू। अच्छा, तू बहुत नीक छीट लेत है दूसरे खेते में। अरे ले, बतावत यहाँ देखे, तोहरे सामने विश्वास ना होए तो। इतना अच्छा धान भरा। अच्छा, पिछली बार पाँच बोरा पाए रहू ना? हाँ। तो इसका हम कहे, अरे भाभी, ऐसा कुछ नहीं है, लई जाते ही छिटवा के धनवा का, इहे ना दोबारा घर फिर चलाई है। जात है छीट दइए, ठीक है, अपना अपने के में नहीं छीटत है, बहुत धान फरत है। जा भैया तू। चला। रहा चोरकर तोका बताऊ साले। ई बतावा, वो पीली साड़िया आज पहिने रही, बिना हमका कहे पीली साड़ी हमका बहुत पसंद है का? आय? तो दिमाग खराब है का, आय? मतलब अब पीली साड़ी पहने तो हमार मनपसंद साड़ी पीली न होइ गया है। कहत तो रहा है। चलिए, हमार मनपसंद साड़ी येलो है बस। हाँ, तो येलो पीले होत है, समझा? पगलानी है का? येलो माने का होत है? येलो माने नीला। हाँ, बहुत नीला होत है। रे पगली, ई पीला के बहिन नीला, येलो माने नीला। हमका उल्लू ना बनाओ, ठीक है कि ना? जौने कलर देख लेंगे सब कपड़ा पहने, हम कहिए ये कलर पसंद आ जाए। अच्छा, चला, हियाँ भौं, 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 भौं ना करू, हम बता देते ही। चला घरे में सीधा, ना तू भाग जाबे, हम जानते ही तोका। देखा, हमार इतना कर्तव्य अटे कि हम केहू के हक के लिए लड़ाई लड़ब, हम जानता है कि नाहीं? बात तो सही है यार, लेकिन मेहररुआ हमार फोन करे रही ससुर के लगे हमरे। हाँ। वो कहत हाँ, वहीं हइये ही ना बाटे, घर बनवा ली नहीं, ये सब बताए देहन दुनिया भरे के। तो यार, वो रोवत हाँ वो। रोवत हाँ? हाँ, मतलब वो रखे हैं और रोवत हाँ, तू जानता ना है, होशियारी के धर्म ही है यार। जे माल पूंजी रखे रहत ना, तो वही बस ये मिनमिनइहैं और रोइहैं। हाँ। हाँ। यार, का बताई, बहुत बोले मेहररुआ का हम। कहे, जितने बोलब, उतने जौन आप फोन लगाए, लगाए कहे। ये माँ घर देखत है? हाँ, देखत तो है। कहाँ से खड़ी भई आए? कहाँ से हो? अरे, ससुरारे से खींचे यही सब। अरे तो यार, पता नहीं कैसे तू खींच लिया, हम तो खींचत ऐसा ला निकलते ही ना आए बा। दवाई दी? दवाई? हाँ। कहो, यू दवाई है? अरे, दवाई देब का होती, जवन न बोल पाउते, उहे बोलबे सारे का तू। और उनके जान लगा होती, एक बोली तो 1000 बोली निकले, और वो दब जइहें। दे देते हैं यार फिर। ले आ झुल्लू। हाँ। दे दे दवाई इनका। हाँ, ले। कहो, ई दवाई आटे कि दारू आ यार? अरे यार, एका लोग कहत हैं दारू, बदनाम कइ दे हैं दारू के नाम से। असल में तो ये दवाई है, दवाई। अच्छा। हाँ, ई दवाई जानता है? हाँ। एका लई लेबे भाई साहब ना, हाँ। जवन न कहे उहो कहि देबे तू। अब तोरे अंदर ताकत दुगुना होइए। अब मेहरारू उठा के बहाय देबे, जाए होमू गिरिहैं। तब तो ठीक है यार। जा, हिम्मत ना हारा यार, तोरे हक लिए लड़ब हम यार, जा। चली झुल्लू? चला, पानी डाले नहीं। साले का 8-10 हजार नहीं सही है, खर्चे कर देबे के पीछे हम। कहाँ गए रे? निकल बाहर। सुनाता है कि नहीं? तू तो कभी दारू ना पीते, कैसे आज दारू पी के आई गया? या। काहे फालतू में मारत बाटे हमका? चुप, चुप। सालन बताओ, हमरा ससुरारी वाले सालन ये सहा एकदम मक्खी चूस। सालन हमका चैन 5 लाख रुपया ना दे पावत हैं, काहे कहारे ने सालन। तब तो बियाह करे भा, कहन भैया खिचड़ी खा ले, बियाह के बाद तोका हम दे देब। आज तलक देता हाँ, और तोका लाई के हमरे गले में डायना एस पहिनाए दे हैं। कौनो काम क्रिया के ना बाटू। ज्यादा उल्टा सीधा जिन बोला, ठीक बा? जब उनके होए तब दे देना। तोहार जबान ज्यादा चले, पटक दिया, छितराए जाबू, बता देता है। हाँ, हमरा सामने ऊंची आवाज में बात ना करो। अच्छा, उनका मारा जिन, हम जल्दी बाबू से अपने फोन करके बता दे, ठीक बा? तब फोन करबा, फोन करबा, कर फोन, कर। बताई दबा दे, यहीं रह जाबू, केउ बचावे नहीं आए, बता देता है। तू दहेज बिना हमका मारत बाटे इतना, चैन अंगूठी ना पाया था। हाँ, हमका चैन अंगूठी चाही तो चाही, 5 लाख रुपयो चाही। काहे कहे रहन देबे? जिन करे होते बियाह, फिर काहे बियाह करे? चलो पहले तो उठ, खड़े हो, चल भाग हमरे घर, भाग। अरे हमरे देखाए ना पड़ू आज के बाद। जा कोई नैहर में रहू अपने। साला, बात की कोई वैल्यू ही नहीं है, हैं? हे भैया। का भौजी? भौजी, तनी काम रहा। का बा, काहे रोवत ही है? हमरे नैहर फोन लगा देता तनी के, हमरे बाबू से बतलाए के बा। का भा, काहे रोवत ही है? उनका बहुत मारे बाटे, उनका दहेज ना देना। बाबू मेरे कह रहे चैन अंगूठी देब, दहेज ना हुई बिना हमका मारेन, बहुत मारे बाटे। अच्छा, वो बद्री भैया मारेन का? हाँ। अरे भौजी, तो का बताई, बहुत हरामी है। शादी से पहले ओकर आदत ठीक ना रहा, पता ना कहिए तू फंसिन के शादी कई देन। है ना, ले बतलाई ले। हेलो, हाँ बाबू, तोके कह रहे बाबू, इनका पैसा वैसा दे दे, ना दे, हमका बहुत मारे बाटेन, घर से बहिरा दे बाटेन। चुप रहा भौजी, ओकर आदत ना सही त का करबू? हाँ, जल्दी आवा, नहीं तो हमका तो जान मार मुराई जाबी हो, जान ले जाया। ठीक बा, हम बगिया में बैठी है, आवा जल्दी। भैया, उनका पता ना पाते, चाहे कि हम तोरे फोन से फोन करे रहे हैं। अरे, हम का करे बताउब? बताउबो ना करे, हम बगिया में बैठी है। चला, ठीक है। अरे लौंडे, लौंडे! का बा बाबू? कथी, चल गाड़ी निकाल जल्दी। बाबू, हम कहत है निकले त अपाची निकले, ओकरे अलावा कोनो गाड़ी लेब ना। ससुर के नाती, नई गाड़ी के ना कहत है, जौन अपने बा गड़िया ओका निकाला। का भा? अरे बिट्टी के बहुत परेशान करता है गवैया, ओकरे बाद मारे हो रहे हैं। चल के उनका समझा दी, उनका दिखा दी कौन कुर्मी है हम। हाँ बाबू, हम जानते हैं, तू एक नंबर कंजूस कुर्मी है। जल्दी गाड़ी निकाला, बकवास करे के समय ना आया है। चला। का भा? बाबू, गाड़ी में तेल नाहीं ना। अरे बाबू यार, रुकबे, काहे मारत हा? ससुर के नाती, तब तो ले गाड़ी उड़ी रहबू दिन भर, तेल ना भरा सकती है माँ। जा दूसरे गाड़ी मांग के लेके आओ, जौन में तेल हो, ना तो का भाई छनगाओ भमी से। अरे तो चला, चला ना तुहू सथवा, का मांग के हियाँ उबे, तुरंत तुही चले चले होए। मांग के ना, तू जा जल्दी मांग के आओ, हम यही घर, तब तक हम तैयार हो लिए हम। जल्दी जा आवा लखा जिन। तू ना तेल ना रखबी। अरे रोक पाती रोक, अरे रोक। ससुर के नाती अकेल नहीं आ पाऊ, दू दू जनी बाटू, बीच में हमका दबाए दे बाटू। अरे यार बाबू, तीन जने ही सही है यार, पता लाग में जो नाटे पकड़ के हम तो इनका मारे लागेन तब। हम अब बीच में ना बैठब, पीछे बैठब। ना होत ले, तू ही चलावा गाड़िया। ना, हम ना चलाओ, बैठ। क्या बताई यार, इनके अलगे चूरत रहत है। अलगे चूरत रहत। चल, जल्दी चल।